अरे भौजाई, एक बात बा। का हो? भाई, पगली का बियाह होने जा रहा है। अब हम का बताई, जे बहिन बाऊ जान लग बिया एकदम सेम बा हो। तू का सोचत रहा? अरे हम सोची तोहसे बढ़िया अबे तक के होए ना, लेकिन वही हाल बा कि अगर कतौ शेर हो फिर सवा शेर हो। शेर हो, तो हमार बहिन सवा शेर बाटे। का नाम है तोहार? श्रद्धा। श्रद्धा नाम है? हाँ। नहीं, श्रद्धा ठीक नाम बा। नहीं, अरे, तब तो एक झन लड़की उन्हन देखे बाद बतावत है, अखिया मुन पास कर देही की। चला तब, ई बतावा। भाई, वीडियो लास्ट तक देखिए भाई। बर्तन एक एक हमेशा धोते ही रहित है, साफ सफाई करत रहा, लेकिन साफ होई वाला नाई बाटे। भाई, एक जने गंदई कई कई धरत रही। घास इतना जाम गवा बाटे, बस नौरे एका साफ करई बा, मौका ही ना मिलत बाटे हमें। हम का बताई? मौका ना मिल रहा भाई, बर्तन धोने के लिए। बाल गिरी बाटे हैं। ए भौजी। के है हो? अरे हाँ भाई, का करत हो? ए आ, बर्तन धोवत रहे हो। कहीं आवा। बैठा, आवत है। बैठा। और बतावा? और कुल ठीक बा भौजी, हमें ई बतावा भैया कहाँ गए? कहाँ गए? बाटे नाई, देवर गहन बजारे, कहे रहा देखुअरिया बिदा ना, वही बिदा गहन सर सामान लेवे। शादी के लिए सामान। अच्छा, बजारे गए हैं? हाँ, बजारे गए। चला, कौनो बात ना हो। हम ई कहत रहे भौजाई ना। बोला। तोहरे बहिनी बिना इतना लाजवाब घर हेरे है, इतना लाजवाब घर हेरे है ना कि कहबू बाह रे मुत्तन बाह। वाह रे मुत्तन। उहे तो हम चाहत रहे कि हमार बहिन सुखे घरे पड़े। अच्छा, ई बतावा। हाँ। लड़कवा पढ़े ओढ़े बा? अरे भौजाई के बात, लड़कवा अनपढ़ गंवार हउए, तबउ पढ़ा लिखा गांड मारता। नहीं? हाँ। चला, कमात धमात हन कि नहीं? अरे, जान लग थूक लगा लगा, गिन गिन, एकदम इतना रबड़ लगा लगा नोट गांजे बा, काबू, हाँ। थूक लगा लगा के बैंक बैलेंस, घर दुआर, खेती बाड़ी, लड़किया सर्वगुण संपन्न बा। सास ससुर बाटेन ना? ससुर भाई नहीं, ससुर यह तो क्लियर ना आए हुए, मान ला होई है चाहे ना होई, उससे का मतलब? पहिले हमें ई बतावा तू। का? बहिनिया अपन बुलाए हो कि नाहीं? हाँ, हाँ, बहिनिया त काल आपन बुलाए है। अच्छा, आई हो? हाँ, हाँ, आई है। कई भाई बहिन बाटेन? उन्हन बाटेन जौन हुए पाँच भाई बाटेन, 11 ठे बहिन। इतना लंबा परिवार हो? अरे, जितना ही लंबा परिवार रहे, उतना ही सेफ्टी रहत है, तू नाहीं जानतू। सब छोटका ही हेरत है, कबहूँ हाबा डाबा भा, केहू से मार झगड़ा भा तब। बतिये सही कहत है, ये बनवे खाए में थोड़ा दिक्कत कुछ पड़े। नाहीं, भौजाई बात, ई ना तोहरे बहिनिया में का पाए बा? का बताई, जनते ही है यार, थोड़ा मोट दिमाग के हौ। ते बुलावा तन क्या, उनसे बात कर ले हम। ते अपने बहिनी बुलावा। ए बहिनी, आ इहाँ आवता। और सुने। खेत बारी बा ना? खेत बारी बहुत बाटे भौजाई, अब बस खाली इतने है कि मान सम्मान हमार रखू। और तोहरे बहिनी के बियाह इतना अच्छा जगह हम सेट करे, जौने कोनो सीमा ना है। बस थोड़ा सा भाई हमें देखा, दलाल आदमी है। काहे ध्यान दे रहो। अरे बिल्कुल ध्यान देबै हो, काहे ना ध्यान देबै हम? भाई लाख 50 हजार रुपया अगर तुझे न दे जावत, कैसे बिहान के हम के बियाह शादी कराई, बताओ? नहीं, नहीं, उ तो देबै करब हो, बियाहवा होई जाए दा। बियाहवा भौजाई बात आज सेट होत बा, तोहार इच्छा होत नवंबर दिसंबर में करा, नहीं गर्मी में करा, जब चाहा तब करा। देखा, अब देख तकवारी में फाइनल हो जाए डेटा, त इही ठंडी में निपटाई देबै। नहीं, नहीं, तू तोहार जब इच्छा कहे तब करा, कौनो देखे में बहुत सुंदर बा हमार बहिन। आवा, बैठा। ये तोहार बहिन है? हाँ, हाँ। का भेल? अरे कुछ नाई भाई। ये क्या है भाई? अरे देवर बाटेन हमार। अरे भौजाई, एक बात बा। का हो? तोहरे अब हम का बताई, जे बहिन बाऊ जान लग बिया एकदम सेम बा हो। तू का सोचत रहा? अरे हम सोची तोहसे बढ़िया अबे तक के होए ना, लेकिन वही हाल बा कि अगर कतौ शेर हो फिर सवा शेर सवा शेर हो, तो हमार बहिन सवा शेर बाटे। का नाम है तोहार? श्रद्धा। श्रद्धा नाम है? हाँ, हाँ। नहीं, ठीक बा। नहीं, अरे, तब तो एक झन लड़की उन्हन देखे बाद बतावत है, अखिया मुन पास कर देही की। चला तब, ई बतावा, कितना लेही? ओ भैया, वो आई गए बाजारे से। ई बतावा देवर। का भौजी? दहेज वहेज तनी कमई दिवाया, कहाँ से माई बाबू हमार बहुत गरीब हैं। अरे भौजाई के बात, जब इतनी लल्लन टाप तोहार बहिन बा, इतनी सुंदर बा बेचारी, तो दहेज वाली कौन बात बाटे? सब वैसे तेल लगाई, खाली देखुअरवा आवे तो दे। दहेज लिहन त हम शादिये ना करब। नहीं, तू शांत रहा, तू। ले भाई। ए भैया, ताई, आओ, बैठा। बैठा। बैठ जाई, बैठ जा। सामान लेके आ गया? हाँ, सामान लेके आए तो। ई कहत रहे ना, वो सबे आवत हन, घर से निकल गए हन। तो हमके सूचना दे दे और वह हमके पता ना सढ़ुआनिया अपन बोलाए है कि ना बोलाए, हमके थोड़ा पता कर ले, हम एक जगह जाए के रहा। और हम रह न पाए, हम जाते थोड़ा जौनपुर। चलो ठीक। अरे भाई, जौनपुर जाबा त यहाँ के देखे? ऐसा ना तो भाई कुल है। हाँ भैया, बतिया सही कहत है, हम रुकित, लेकिन भैया थोड़ा का हो कि पैन कार्ड के नाम संशोधन करवाए के हमरे तो काल्ह हो जाए यार। नाहीं समझत है ना आप, कल यहाँ हम लाइन लगवाए रहे, कल यहाँ लाइन लगवाए रहे, जैसे नंबरवा आए तैसे जौन हो गए वो बंद हो गए। कहन काल भैया जौन हो पहली मीटिंग में आ जाए, तो अगर भैया ना जाए तो हमारा नुकसान हो जाए। हम कहते हैं ना, आप सब कोनो टेंशन ना है। नहीं, बतिया ना समझत है। लेकिन कि ना, बिना तोहरे कैसे होए बतावा? तब फोन से बातचीत आपन कइ लिहा। या भैया बाटेन भौजी, काहे टेंशन लेत हो? भैया बाटे तो काहे टेंशन ले भाई? कौनो प्रकार की दिक्कत ना हो। अब उन्ने के हम जनतउ ना है, अब तुहई कुल बातचीत करे है। ई ना, फोनवा से हम बतिये चितिये, कोनो दिक्कत ना, बता दो, एड्रेस पता बताए, डायरेक्ट कोनो दिक्कत ना, घरे दुआरे एकदम उन्हन आ जाए, हम बताए है घर दुआर कहाँ बा। अच्छा। बताए है? हाँ, दो तीन जने सही। समझ गया। दुइये तीन जने हैं कि और जने हैं? नहीं, ज्यादा नहीं। मेहरारू वारू तो नहीं? एखे उनके घरा के गार्जियन कोनो एखे मेहरारू आए, और शायद उनका बुढ़ऊ ही और कोनो लड़किया पड़किया का खे आपन हुए। तो साड़ी ओड़ी के व्यवस्था करे पड़े। साड़ी फाड़ी व्यवस्था कुछ नहीं करे बाटे, तो फलाना जौन हुआ। अरे नहीं, अपने दुआरे यहीं इज्जत वाली बात, साड़ी लिया है हो को? एक ठे तो लिया है। चलो, एक ठे साड़ी बहुत है। चलो, ठीक बाटे। तो हे भैया, हम तनी निकलब, और कहत रहे, नहीं तनके कायदे सवाज दे जा कि जवन पूछे पछारे। अरे हाँ, हाँ, वो तो हम सवाज देबे, बहिन बाटिन हमार, इतना तो हम कहीं देबे हो। जाई हम? जा तब। चली भैया, उहे हम चेतवा बिना आए रहे जवन हुए। तनी अपने ढंग से बतियाई ली, हाँ? ठीक बा, ठीक बा, ठीक बा। चला, ठीक बाटे, हाँ। ए बहिनी, हे नहीं आवा बैठे त, तू उधर ही चलता, तनी इनका समझाई देई हम। तेने कायदे समझाए दे। भाई, समझाए। तू नाहीं बोल पावत, हाँ? हम का बोले नहीं? सुन पहिले बहिनी बात हमार, अगर तोसी पूछें कि दाल कैसे बनत है, सब्जी कैसे बनत है, रोटी कैसे बनत है, जैसे जैसे हम बतावत है, ऐसे ऐसे उन्हें बताई दहू। ठीक बा दीदी, बतावा तब हमें वैसे वैसे हम बता देब। सुना सढ़ुआइन, जैसे जैसे बतावत है वैसे वैसे बताऊ, और गचर पचर जिन बताऊ। ठीक बा जीजा, तब बतावा दीदी, काव कैसे बनी? काव कैसे न बनी, अगर देखुआर वाले आवे पूछे कि दाल कैसे बनत है, तो कह दू दाल पहले धोआए, एकरे बाद ओके अदहन दई जाए दाली के कुकर में, फिर दाल डाल दुहू, तीन सीटी में दाल चुर जाए, दाल ओके उतार दुहू। तीन सीटी में चुर रे? हाँ, तीन सीटी में चुर जात है, के ध्यान दिए रहू। अच्छा, और अगर इतना समझावत है, एकदम बकचोदे है इनका। अरे जानत ना है या? हम कबो बनाए थोड़ी है ई। हाँ। का कहत रहू घरा? मइये तो बनावत रही। हम बस पढ़ाई लिखाई से मतलब रखत रहे। और बहिनी अगर तबो मोट दिमाग है। अच्छा, अगर पूछ लेलन दीदी पूड़ी बनाए के तब? पूड़ी बनावे के अगर पूछी ना, कह दू पहले आटा चलाए, एकरे बाद आटा पानी लगा के मुक्का मुक्का सान जाए। ऐसे से मुक्का मुक्का मारा? हाँ, खूब तेजी तेजी मार मार ओकर सान दू। फिर इतना छोट छोट लोई काट काट बनाई के ओकर बेलाई के तेल गरम कइलहू, एकरे बाद पूड़ी छान के उधरिये धई दहू। अच्छा, ऐसे पूड़ी बनेला? हाँ। खूब समझात बढ़िया से, नहीं तो काम मामला खराब हो जाए हर जगह से। अगर वो पूछ लेन चोखा बनावे के तब? चोखा बनवाए के? अब चोखो नहीं बनवाए जान तू, उन्हें सीधा बता दे कि बैगन भुजाए, आलू भुजाए, लहसुन, प्याज, मरचा कटाए, अदरक कटाए, कड़ुक तेल लाग जौन हो बने, और कैसे बने? इतना ना बता सकतू? ठीक बा जीजा, ई तो समझ गेली चोखा ऐसे बनी, बट्टी कैसे बनी? अगर बट्टी पूछ लेहन तब? अरे राम हो राम, तोहें इतना ना पता है बट्टी कैसे बने? नहीं मालूम भाई। सूरा कर में तोहार बियाह कैंसिल 15 जगह से ना है। ई बतावा, बहिनिया के हमरे बुलवाए है या शादी सेट करे बिदे, क्योंकि ताना मारत है, बेइज्जत करवैया है या का तू, आ? का ताना मारत है? टेढ़ बन्ने बतिया जावत है। ताना नाहीं मारत है तो का आरती उतारत है का? आरती उतारा भाई, ई ताना मारा भाई? त का हौ? यही के नाते तोहरे सब करमुआ से बूढ़ा बूढ़ा परेशान है। कौन करम खराब बा हमारा? हाँ, काहे ना खराब बा? कौन करम खराब बा? जबरदस्ती कुल बतियावत है। अच्छा, फालतू बोला जिन, एकदम चुप ही रहा। बहिनी जितना समझाए है, तोहरे दिमाग में बैठ गया हो ना? बैठ गया। हाँ, कुल का बोले के हो तोहई? हाँ। हाँ, सिर्फ हाँ बोले के बा, नाही एको चीज नाही बोले के बाटे है। ठीक। और सुना, तू केहू कहे है कि नाही दुअरवा आवे बिदू? दुअरवा आवे बदे का तीन ठे मुर्गी है का? सब जने के गौवा भर बोला ले। गौवा भर बोलावे बिदा नाई कहत ही, अपने अड़ोसी पड़ोसी में कह दा कि हाँ, आज हमरे सड़ुआइन के देखुआर आवत हन, चला जा दुआरे। अड़ोसी पड़ोसी जौन काम बनत रहे ना, वो बिगाड़ दे। एक नाते चुप्पे से काम कइ ले अपन। करतबै तोहार खराब के अइबे करे हाँ, चला ठीक, हमार करतब खराब, तोहार बढ़िया बने। हाँ, बढ़िया तो बटबे की। और बहिनी, सुन पहिले बात हमार। जैसे माई के हियाँ रहू, वही तोहार 15 जगह शादी कैंसिल होइ गई, जनते ही हऊ। देखा, यही ऐसन करतब करू कि जहिया तोहार शादी सेट हो जाए, कैंसिल ना होई, नाहीं तोहार शादी एकदम से होबो ना करे। हमार बात सुना पहले। का? समझौते रहबू, जौन हो घरे में आवे वाला हन, पहुँचे वाला हन सबे, कुछ काम होए। हाँ, चलत हई ना, चाय पकौड़ी बनाई था अब्बई। नाश्ता पानी बने? हाँ, तो बनाई देत हई ना। चल बहिनी। चल बहिनी, यहीं गजगजाते जा, खटिया उटिया बिछा दिए, चल, तहीं से बना। गजगजाते रहे। खटिया उटिया बिछा के रेडी रखा। आ बहिनी, जात हई हम तनी अपने काकी के बुलावई। और घरे में से बाहरे निकलू जिन। ठीक। ठीक बाटे, हाँ। जानत हई लड़किन बहुत हरामी होत हैं। ठीक है। हाँ। कालेन के कहे बाटी काकी, अबे तक आइन ना, इतना टाइम होइ गया बा, चली देखी का करत हईन। अइबू, केतना घाम बा, कब चलब? ले भाई, हम देखो ये करने जा रहे हैं। हाँ, चला दर दवाई लेके आई, घाम बाटे, दुनिया भर काम बा। कहो काकी, कतौ तैयारी बा का? ए, चौराहा पे दवाई आने जाते बहिनी। अरे काकी, कालिन के कहे बाटी, जनते ही हऊ है, अबे तक आऊ ना, हम के जाई फिर दोबारा कहे आई। कहे त रहू बहिनी, त दवाई ले फट से दुनो जने आवत है बहिनी। कक्का, ना होई, तू ही चला, बैठा दुआरो, केहू बा नाई हमरे। अब घमवा में अकेले यही हम केतनी गड़िया से ले आई, 10 मिनट चला जाई। कितना टाइम लागे? बस। अरे, 15 15 मिनट भाई, दम से आई। मेहमान आई गए कि नहीं? नहीं, अभी आई ना है ना, सुबह बाटन रास्ता। फट से आई। हाँ, उनके आई पहले। चलो काकी, तनी जल्दी कियो, कहाँ दुआरे। करब बहिनी, जल्दी करब। चलो ठीक बा, हम चलत हई ना। ठीक। ठीक हो। ले भाई। कितना दूर बा बड़का बाबू? अरे का बताई, बताई कितना दूर बा, जौन हउवै। अब हमन त हमहू ना देखे हई गउँवा, अब चली देखी तब ना, गउँवा त ठीक है देखात बा। गउँवा तो भाई कहो बड़का बाबू, रोडिया बहुत गड़बड़, कैसे डीजे रथ आए हैं? अरे चला पहिले लड़किया घरा देखी तो पहिले डीजे रथ आए न, का दिक्कत बा? भाई आ गया। चला पहिले देख जाए जौन हउवै। शादी के लिए लड़किया भटिया कैसन बाई। कब तक अइहैं? हमसे पूछत हा? कैसे पूछी? हाँ? पूछ ल मेन से, और कैसे पूछबा? मेन से पूछ लेई? और कैसे पूछबा? वो तो चला गए जौनपुर। जवन कबाहट ते पाले है ना, कहत रहा हमार कौनो काम न होइ पाए। का हम कबाहट पाले है? ई कबाहट ना पाले है? खाली हमरे ऊपर तो गुस्सियाया। कब्बे से चापत रहू, जा बिछावा, बिछावा। अब बिछाए के तो इंतजार करत हन 4 घंटा से। तैयारी बने रहा, अइबे करिही ना, कहे हन त आवे बिदा। कब तक अइहैं सार लोग? हाँ? हम जानत है क्या? 4 घंटा से बिछवा के जो है ना अगरवावत है ना, कबूलपुर हमें जाके रहा काम देखे। हैं? वो नहीं ना रोक पाया, कही दा जिन जा जौनपुर, ना तू कहा था कि जा कहि के। अरे तो तोहिन कहे रहो उनसे ना, तो काहे रोकू नहीं? हम तो रोकत रहे, ना वो एक लग गुंडवा लगाए चला गए हैं। केकर फोन आवत है? फोन आवत है, वहाँ कामे पर से आवत है। नहीं कितना हो? हाँ, वही है। हेलो, हाँ यार, आवत है, थोड़ा सा देख दुखवारी वाली बात है। कई टाइम लागे अबे? हाँ? अब वह हमरे सड़ुआइनिया के देखे आवत है ना यार। अरे यार, आ जाते भैया, टाइम बचे त आ जाबे, नहीं ना टाइम बचे त ना जाबे, सवेरे आई। रख भा, जवन हो कहत है, समय बचे त आ जाबे, और ना समय बचे त सवेरे आई। अरे काल्ह ढाले, परवा ढाले के ना। हाँ, ठीक है। का बहिनी, आयन ना, का बा गवहिया हो? का काकी? अरे बहिनी, हम नहीं, अब हाँ ना, बैठा, बैठा। दवाई लेके आ गया बहिनी, आयन ना, बड़ा देर भा। ई तोहरे बहिनी के चक्कर में हम परेशान है, बस और का परेशान? हाँ, कई लाख खर्चा कइ दिया तो हमरे बहिनी के ऊपर। खर्चा ना, कितना कर्जवा होता है। एक तो देखुआरी वाले आन ना, देखत हऊ काकी, हमार एक बहिन बाटे, शादी का तय करावत हन, ताना मार के धई आवत हन। ताना मारा भाभी? नहीं। बहिनी, ओकर शादी तय हो जाता है और जौन बात तौन बा। एक तो ऊपर से माई बाबू परेशान। लोहारे के बरधा कुहार लेके सती होता। ना करावे को, ना करावे को तो सीधा नहीं आई दे। हम अपन देख तकवारी कराई लेबे, जाना कि नहीं? कराए बाटेन। जाए बहिनी, झगड़ा हल्ला जिन करा, मनई आवत होइहैं, दुठे मनई दुआरे आवत हैं, शांति से काम निपटाए ले। अरे काकी, हम काव झगड़ा फाने है, इन्हीं रर मचाए हैं, जानू। हम रर मचाए है? नहीं, तब का करत हा? कह दे। हाँ, कायदे से बोला। जब से बहिन आए ना, तोहरे जलन होई गयो। जलन ना होई गयो, ई जो नक्सनवा होत हमार। चला अंदर, इनकरे लगे रहब ना, हमार दिमाग ही खराब हो जा। हाँ, जा, जा, निकल ले। अब ऐसे। हाँ, बतावत है। आइडिया बतावत है। भाई, अंदर जावा, हमार बहन जब से आवे, तब से हम एने जलन होत इनके। वैसे पहले ना जलन होत रहा। 1 घंटे बाद। तनिका संभाल के चल बचई, जानत है पुरनिया भाई, ये कुल तो दिक्कत यही रहत है दू चक्का बैठे में। इहे बड़का भाई, मिठाई उठाई भी लेके घोड़ा आए। यही देखात बाटे, बांध तब हे आ सुता। आराम से उतरे। अरे बाप रे बाप। आओ उतरा। भाई, घोड़ा बेची भाई सो गया। उधर से ना उतरे वाला हो दादा। तब किधर से कहा था उतरे बिना? इधर से हम तो कहत रहे। अरे राम। आराम से, आराम से। पकड़ा हमें। पहली बात तो साला दिमाग खराब कइके हमार धइ दे, इतना बढ़िया कुर्ता हम बनवाए रहे, मारे स्त्री खराब कइ धइ दे। ई ना, तोहार देखुआरी ना होत, चला पहले। अरे पालक का। मस्ता, मस्ता भैया, मस्ता। पालक जी। अरे भाई। मस्ता तनका। चला बैठा। लेट हो जात के भाई, रस्तवा गड़बड़ रहा, का करबा? रस्तवा तो गड़बड़ बा। बैठा। भाई, रास्ता गड़बड़ है। अरे बाप। बैठा, बैठा। अरे बाप, बैठ जा। पानी वानी लियावा हो। अरे आए पानी डाना, बैठा, काहे परेशान होत है जवन हुए, बैठा। का बड़का बाबू? आए। ये लड़की के बाप हन का? लड़किया आपके का लागत? लड़किया हमार सढ़ुआइन हो। अच्छा, अच्छा, ए भाई। ले भाई, सढ़ुआइन है भाई। ऐसा ना हो, अगुआ हमारे फोन करे रहन। हाँ। वो निकल गयन कौनो काम से, मेहरारू पैन कार्ड सुधरवावे। हाँ। हैं? अरे हम कह रहा होता, चल अच्छा कुछ हो रहा। और बतावें का समाचार? और समाचार ठीक बा, ओहर बतावें। कुल एकदम बढ़िया बा बचे। खाना पीना होइ गए? हैं? खाना पीना कवन जरूरत बा, घोड़ा के सारे पेट धोइ के आई है यहाँ। अरे दादा, हमार कहे के मतलब ई हमने उनकर खाना पीना पूछत रहेन, वो खाब हन कि नाय, आपन नाय। अच्छा, माने हम समझ नाय पाए, आय? हाँ। चल ठीक हौ। और बतावा, का समाचार बा? कुल बढ़िया ही बा, बाकी आप सब बहुत लेट कइ दिहा आवे में। रास्तवा ना ठीक रहा भैया, ई नाते टाइम लग गा आवे में। हाँ, सही कहत बाटे बच्ची हमार, रस्तवा बहुत गड़बड़ बा आप सब कोरी। बच्ची भाई, हाँ, रस्तवा तो गड़बड़ बा। तै पानी वानी लेके आवा हो। तो का यार के प्रधान रस्तवा बनवावत नाहीं हन का? बनवइहैं, जब उनके आटे तब न बनवइहैं। बड़ी सांसत है। तै जाए पानी वानी लियाए, उनने कहाँ बाटिन देख ले। देखा। हाँ भाई, अरे पानी वानी लावे भाई। पर ये बचई, आए। अरे तोहार सब निगरान फरियान कि ना कुछ? मेहमान लोग आए हैं, पानी दाना होए? का बा, काहे के ना होए पानी दाना? पानी दाना होए। कैसे होए? उहे में घुसरी है बिलिये में। तो का करी? बैठी का आवन है पकड़ के? पनिया उनिया लगावा बा? हाँ, लगाए है। कहाँ लगावा बा? वह रखे बाटी किचन में, दिखात ना हो का? चल ठीक बा। हाँ। चला चल जल्दी करा उनसे बतियावा, हम आवत है लेके पानी उनी। ई हरिया तो कुल जंगलवा ही देखात बा रे। भाई, एकदम जंगल जंगल है भाई। कौन से जंगल में शादी करने आए? लड़किया ठीक बा कि नाहीं ठीक बा? ऊ वाली बात ना है, डीजे और रथ कैसे आए हैं? के था भैया? अरे, डांस वांस कई आए, अब जनते हैं, देखते हैं रास्ता। अरे, घोड़ाऊ के सारे, तू सबे हरदम वही बात करबा, कब मर्डर होई, कब कत्ल होई। माने डीजे रोज लाइट रथ आवई, त बियाहे में जहिया मार होई, अब केहू अंग भंग होई, ई ठीक है? नहीं, हाँ ना भाई, होए, सही। जैसे अब रस्तवा रहा ए, शांत रह तो ना, सीधा मंदिर से बियाह करब, लड़की जम जाए, सीधा हकाई ले चलब घरे, वहीं अपन अहू बहू भोज करब। क्या बात है भाई। नहीं दादा, तब ऐसे थोड़ी न होए। खूब भाई। बारात आए, बाजा बजे, मार होए, तब मजा आए ने। अरे, तो मार कराए खोए, तो अपने मम्मी पापा को लाए, वहीं महाभारत कराए। नमस्ते, नमस्ते। बाबा पालागी। नमस्ते। सुखी रहो, सुखी रहो बहनी, सुखी रहो, सुखी रहो। और बाटा भले? बाई भले, माने तू के? हम लड़की के बहिन। तू के है? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। और ठीक है ना आप? हाँ, हाँ, एकदम ठीक बाटी। तब नहीं के लड़की। तब अब्बा? नहीं, ठीक बा। त लड़कवा के लियाई का यहाँ? लड़कवा त ना आई बाटे, मान चला है, ये हमरे भाई के लड़के आउ, देख ले, जैसे ही बा, गऊ एकदम वैसे हुआ बा। अच्छा, अच्छा। हाँ। भाई, गऊ के नहीं सीधा है। अब चलो, अरे, बात तो ठीक है। अरे, बतावत है, बच्ची काटे बेरावे लायक नहीं बा, ना, तो सब ठीक ठाक बा, बिट्टी? हाँ, एकदम सब बढ़िया बाटे। चला, ठीक बाटे। भाई, पनिया पी ले। अरे, का करे, परेशान होइ लागे। ले भाई, पानी लेके आ, पानी पी। अरे बाप रे बाप। हाँ, ही ढाई जा, भाई, पेला, ला, ला, बिस्कुट वाला। पी नहीं लागे, का जौन धई देबे। ले बचई, ले रे शैलेंद्रवा, उठाओ। पनिया उठाओ रे, घोड़ा के सारे। ये बिस्कुट वाले। ये ले, अरे राजू, बुढ़ा गया, शरम ना लागत। तोहई सबे घरे बताई बाबा। अरे बब्बा, तू पी ले पनिया। अरे काउ हम पनिया पी लेबइ, त हम सूती डाले है मुँहा में। थूक दे। और बब्बा, घरे क हाल चाल बा बढ़िया? हाँ, कुल धाई भैया, धाई भैया। बिस्कुट तो बहुत बढ़िया बा। बिस्कुट वाले ले। नहीं। और केहू आए पी ले। भाई, आप लोग वीडियो लास्ट तक देखिए भाई, बहुत मजा आने वाला है। लास्ट तक वीडियो देखिए आप लोग। दादा। पसंद आए वीडियो को लाइक, सब्सक्राइब कर दीजिएगा। तो कहो बब्बा, नहीं खाई, खाई। क्या बात है। ई कहत रहे कि ई भाई बाटन। भाई तो बाटेन जौन पाँच भाई, 11 बहिन। अच्छा, अच्छा, तो 11 बहिन, पाँच भाई। होई गए बाबा? सबके शादी होई के बाटे, ये जान लग दू तीन जने और बचा है। परिवारवा लंबा रहा थोड़ा ना। हाँ, हाँ, नहीं, नहीं, बतावत रहन है, कहाँ कि परिवार बहुत लंबा है। और हमें ई बतावा, लड़किया पढ़े लिखे कई तक बा? अरे बब्बा, भले पूछत हा, लड़किया ये बीए पास बाटे। अरे चाचा, लड़की एमए में पास है भाई। एमए में पास है। अरे, केम्मे पास हईन? हमार कहे के मतलब एमए बीए पास है। अच्छा, तो सीधे सीधे बतावा, तोहू कला पादत है, कहत है एमए उमे कुल पास बा। तोहार सढ़ुआइनिया तब माने ई तोहरे मेहररुआ से कै ठी नंबर बा? कै सढ़ुआइन हईन? ई तीसरी नंबर है, और कुल इनके पार कइ देहे। पार कइ देहे? मतलब? मतलब भैया बियाह शादी कइ दिहन, और का मतलब? हाँ। अरे भाई, समझ गए, जब जीजा हैं तो सढ़ुआइनी न पार करिहैं तो के करे? एक काम करा, नमवा खलीफा ही है। हमार नाम खलीफा भाई। कृपा शंकर है। अच्छा, अच्छा। तो हम कहे तनिके तो जल्दी देखवा देता, अब जाए के हो, आलू बिया ले जाए के हो घरे। काम करे ना, जा लिया के आवा। लिया के आवा। हाँ, तो लिया के आवा, देख लिया जाए भाई। अब हे देखा, आलू उलू बोआई गई? आलू अब भाई कहाँ बोआन बा, दुई खेत बोए है और दू तीन ठे बाकी बा, कोलाई बान। कितना आलू बोवत है? हाँ। कंघी ले आया का? का होए? एक बरवा रोज फैली। अरे बरवा जब हवाई नाई करा, झर के बाटे, बरवा झारत है। का झरबा देखी, ऐसे उजड़े चमन होई है, रेगिस्तान भा बाटे, बार झारत है। हमार रात तक आऊ के। अरे बब्बा, बब्बा। कहा थे आलू ये ढेर बोवत है का? आलू या बोए दे थे, तनके होई जात है, तो अंडी मंडी पहुँचाए दे थे, अब जाना था, बा जगहिया जमीनिया तो उतना करवाए दे थे। ले भाई, हम दिखाने के लिए ले जा रहे हैं भाई, आप लोग वीडियो लास्ट तक देखिए भाई, बहुत मजा आएगा। तनके साथ आप फोन आ गया हो। हेलो, हाँ, राम राम, राम राम, राम राम। आवाज बतावा। के, कवन, कवन समधिन बोलत हऊ? अच्छा, अच्छा, निहुरावनपुर वाली। कैसे बाऊ समधिन? निहुरावनपुर वाली भाई, क्या बात है। बा, अपना बिचर बा, जानते हऊ, अब ठंडी पाला आइक बाटे, आवा दू चार दिन घूम टहर जा। हाँ, हाँ, ठंडिया भाई जानत हऊ। बड़ा, बड़ा खतरनाक है भाई। समधी भाई मढ़ई बान। हाँ, तो के बोले वाला बा, आवा घूम जाए, एक आध महीना रहा, एला मेला देखू जाऊ आपन। अरे रखता फोन दादा, पहले यहाँ बात करबा की। फोन रख सारे, फोन रखी। अब भाई मार मुंह कह दे भाई। अरे मारा गरियावा जिन, फोनवा रख दे, जहाँ बात करे आया वहाँ करा पहले। क्या बात है भाई। घर ना होई। चला अच्छा समझी ना भाई, हम मिस कॉल मारत। तनके फोन आज बतिया भाई, समझे हाँ यार, रिश्ता अरे लड़किया माने आज आई जाए कि नहीं? कहे तब लेके आवत आई है ना लड़की, एक बार कायदे से लेके आई है। अरे बहुत सजावा बजावा जी, साटे बोडे में लेके आवा। हाँ, तब का? कौनो ई बात ना बाटे जौन। अरे, अरे भौजी, तोसे छोट है, हमार किसन गोड़ धरत हो? अच्छा, घोड़ा के सारे आशीर्वाद। ए, जा, बैठ जा, बुढ़ऊ। एक मिनट, एक मिनट, इहे है? हाँ बब्बा, इहे है बहिनी हमार। हाँ, इहे लड़की है, अपन बढ़िया देख सुन लेत जा। नहीं, नहीं भाई, देखत है। नहीं, लड़की तो भाई एकदम जैसे रसगुल्ला बा। काटे बिरावे लायक भाई, रसगुल्ला बा। हाँ दादा, सही कहा था, लड़की एकदम रसगुल्ला बा। देख ले, ये सढ़ुआइन हमार बा, लाखों में एक बा, अबे घरे से बाहर निकली ना रही। नहीं, नहीं भाई, क्या बात है? है। अरे, खड़ी बाटे बिट्टी, जाओ ना, कुछ ले जावा, बैठावे, कुर्सी फुर्सी उठा जावा। जा लेता बा। ते आप यहाँ आ जा। ते माने आप के हैं? हम इनके बगलिया खाई, पड़ोसी। अच्छा, अच्छा, अच्छा। तो कलिया पड़ोसी हैं? अच्छा। कलिया कहे रहन कि हमरे घर देखुआ रही है, चली आओ। जरूरी है भाई, एक दूसरे के मनई सुख दुख में साथ न देता। चलो, वहीं बैठा दे, वहीं बैठा दे, वहीं बैठा दे, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बैठ जा। आप वहीं आ जाए, जनिया आ जाए। बैठ जा काकी, है ना? हाँ, बैठ जा वहीं, आप वहीं बैठ जा। आओ, झनिया आ जा, तनके गोड़वा पर, आवा जाओ, झनिया आ जा, आप तनके झनिया। और हाँ, और आज हो, झनिया आ जा, झनिया आ जा, जा। देख ले बब्बा। ते, का नाम है वो बिट्टी? श्रद्धा नाम हवे। श्रद्धा? हाँ, हाँ। नाम अच्छा बा। नहीं, नाम तो भाई लाखों में एक बा। मोहताज ना बा। ते पढ़ाई वढ़ाई कई तक करे हऊ? हाँ, बताए तो ना, बीए तक करे हैं। हाँ। सही है, कुछ बतिया नहु बोले दे। का दे, कई भाई, कई बहिन हऊ? हाँ? अरे बताए दे तू काहे ने, 11 ठे बहिन, पाँच ठे भाई, का हाँ हाँ करे है? अरे भाई ठीक है, लड़की हउए, ओहमा होए, ते बाऊ ठीक ठाक? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। ई बतावा भौजी, ठीक ठाक बाऊ? अरे सारे, जब तलक सेनू दान न होए, तब तलक कैसे भौजी होई जाएंगे? बारह जवन कनपटी है भाई, नाच के गिर पर बा। गलती होइ गई दादा। त माने खाना पीना बनावा जाना तू कि ना जान तू? हाँ। अच्छा, अच्छा। सिलाई माई सीखे हो? हाँ। माई बाप बायन? हाँ। अच्छा, अच्छा। त हम ई कहत रहे, सढ़ुआइन, त तोहार भाई हम्मे सभे के एकदम जमत बा और फर्स्ट क्लास बा। कहिया शादी करे जात है, हम्मे सभे के बतावत जा। अप्रैल में धरावा। कौनो दिना भाई हमार लड़का 1 रुपया बात छुट्टा। 1 रुपया। लड़का आए के देख ले जो भाई, और एकदम लड़का सोना हो, सोना। अरे, अब देखिए तब बताई, सोना हो गिलट हो, घड़ा उछारे हल्ले, पकड़, पकड़ बिट्टी। एकर का जरूरत रही बब्बा? देखा भाई, ज्यादा बात विचार ना करे। सढ़ुआइनिया से सोना ना है तोहार। ना, वो तो हवा जब देखबा त पता चले। हम ही के हाथ रहे, खाना पीना बना लेत है, कायदे से ना बनावा जानत है कि नहीं? हाँ। कैसे नैया पार हो जात भगवान, इनसे उत्तीर्ण हो जाइत। ते हम ही के हाथ रहे, ते जीजा से तू खुश बाऊ? आय? हाँ। आय? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। चला ठीक बा भाई, लड़की ईमानदार बा, जवन बात बा कुल बतावत बा एकदम साफ सुथरा। त के है? नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। आवाज कुल बढ़िया बा। आपके कक्का हैं? हाँ, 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 पड़ोसी है इनके। अच्छा, हस्बैंड हैं का? हाँ। अच्छा, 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 अच्छा। चला ठीक बा, और कुशल मंगल? एकदम बढ़िया बा। तबीयत पानी? बतावा। कुल एकदम बढ़िया बा भाई, बढ़िया बा। जैसे कि थोड़ा सा रास्ता वास्ता गड़बड़ बा। अरे, रास्ता तो बहुत गड़बड़ बा। हाँ। त कहिया आवत है आप सब लड़कवा देखे? लड़की है त हमारे पास बा। अब आई वो है जौन हो, 15 दिन के समय दे दे। अच्छा। ए बड़का, हाँ? पेशाब लगी बाटे, कुछ तो घर जाए। पेशाब करे के रहा, कहाँ जाए? ओरे चला जा भैया, ओरे चला जा। ओरे चला जा। कहत रे भौजी, हम तुम्हें अच्छा लागत है? हाँ। अरे भाई, भाई नाई, लड़की तो एकदम ठीक बा। तू ही करवइया हा का बियाह? अरे नाई, कहत रे भौजी, अगर घरवा चलबू तो हमें देबू? का हो? अरे खाना पीना भौजाई, कुछ और समझू का? तो खाना पीना ना देहें का जहर देई हैं? ऐसा ना चौधरी ने। हाँ। लड़की भैया देखा बहुत बढ़िया बा। अब हमरी सबके यहाँ जब से आई बा, हाँ, हाँ। बहुत स्वभाव एकर अच्छा बा। अब लड़की तोहरे सामने में देखते ही है, हाँ। हाँ? और खाना पीना जवन काम धंधा बा, बहुत सहूर से करत है। नहीं। हाँ, ई जान ला कि हम सबे तो बाटी बा हमरे बगलिए, लेकिन लड़की जनान ना के लड़की बा, यही ढंग से रहत है। सही बात, लड़की बहुत बढ़िया बा, काटे बेरावे लायक नाय बा, सबसे प्रेम से बोले डोले, कार बार कुल हमेशा बहुत अच्छा से करे। ऐसन लड़की हम देखबे न करे, इतनी अच्छी सुंदर करतब में और व्यवहार भी। नहीं भाई, तो बात सही कहा जाता है, आप सब बात ठीक है। अब चल के अपने घरे दुआरे अपन भाई कायदे से हम कहत है, बियाह शादी होइ जात बा, कायदे से घर दुआर संभाले, और का? और का, और का? आय? हाँ, बहुत बढ़िया बात। गलत कह के है चौधरी? नहीं, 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 एकदम सही बात है। त हमार कहे के मतलब अपने घरे दुआरे चलबू, सबका सेवा सत्कार करबू कि नहीं? हाँ। आय? हाँ। अच्छा, नहीं तो भाई बहुत खुशी बात बा। आ गया हो? हाँ, बड़का। कहो यार, सुलेंदर भैया मुड़वारी बैठत है। बैठा है जा। शांत रहा। ना, ठीक, ठीक, ठीक। ते हम कहे, मान ला अगर कभऊ तोहरे बूढ़ा के मूड़ पिराए लगा या शरीर में कौनो पीड़ा बा, दुख तकलीफ बा, तो उनका सेवा सत्कार कैसे करबू? कैसे करब? हाँ। पहले उनके धोअब, फिर उनके कुकर में डालब, फिर सीटी लगाई, फिर तीन सीटी हो जाई, बाहर निकाल देब, सेवा हो जाई। अरे बप्पा हो बप्पा, बूढ़ा के? हाँ? हमके आवेला। और कुछ पूछो? अच्छा, मान ला, कभऊ हमारा तबीयत गड़बड़ाई गई तब? तोहार तबीयत? हाँ। तोहे पहिले काटब। अरे। फिर तोहे धोअब। आय? फिर तेल डालब, मिर्चा, लहसुन और ओके फ्राई करके वही में तोहे डाल देब। अरे राजू, तू सबे ई बियाह करवावे पे लगा है? आय? कहो यार, ई कौन हिसाब किताब के लड़की बाटे भाई साहब? बताए ना पाए, सही हो लड़की है। हैं? बताए ना पाए, अरे लड़की वो सही थोड़ा है। भाई। एक मिनट, कब्बे से ना हुआ पूछत है, धाई तू बोलत है, धाई ये बोलत है। अब ये कौनो बात हम पूछत है, खाली हाँ, खाली हाँ। ए बिट्टी। अरे बब्बा। एक मिनट रुकी रहा। कौनो फंसी है? हाँ। ए दादा। का रे? ई तो सेकंड हैंड लड़की बा। रुक, पहले क्लियर कर दिए। हम ई पूछत हई, तोहरे खानदान में आज तक ऐसन काम केहू करे रहा कि ना, जौन तू ई करत हऊ? हाँ। कहो भाई, कौने में एक लड़की बा ई? अब हमें कुछ डाउट होत बच्ची। अब होइ गई शादी, पता ना इतना दिन से आज 5-6 महीना होइ गई है, काज नहीं का सिखाए पढ़ाई, अब कुल बतिये हाँ हाँ करे जात हईन। बतावा, ऐसे शादी बियाह होए? अब होइ गई शादी बियाह, चला। हमहू सब बोलाए बेइज्जत करावत हन, पता न का सिखाए हैं। बड़का बाबू हो, आय? उ कहे रहा ना कि लड़किया के ले जाए कोने में बतियाइल है कुछ। अरे ससुर, पहले क्लियर होइ देते यार मामला, अब कुछ हमें ना समझ में आवता। कोने में, ए, कोने में ले जाए कि कोपचे में कुछ बात करवइया है बिट्टी, जाबे? हाँ। बड़ी तेज बा भाई। नहीं बब्बा, ऐसे काहे कहा था? अच्छा, एक मिनट। अब भाई देखा, तू उसमें जिन बोला जा। अब यहाँ मामला आई बा, मान सम्मान भी 1100 रुपया दे दे, 2 किलो बर्फी दे दे है गीली। हम ई कहत रहे, तो माने मर्डर उर्डर केहू करे हऊ? हाँ। अरे। हाँ? अरे भाई रे भाई, बोकड़ी ओकड़ी बाइन घरे? हाँ। बोकड़ी थोड़ी। अरे उ बब्बा का हौ ना कि उमरिये इनकर कम बाटे, ये बाढ़ भले गई बाटे। अरे अब तू हमें जिन पढ़ावा, कुल हमार उज्जर होइ गए। कौने में एक लड़की तू उसमें देखावत है भाई? लड़की सही है भाई, कम दिमाग बा, उ सही बियाह शादी हो जाई, सही हो जाई। अरे कहत बाटे सीधा, अब तोहे काटब, धोइब, अब सीटी मरवाइब, अब कुल। खाना नाहीं बनइबे। हैं? हाँ, तब उ अच्छा, ए ए दादा, रुका, हम पूछत ही। कहो भौजी, अगर घरे चलबू, हमरे दादा के मार के घरे से निकाल देबू? हाँ। अरे। आय, आय, हमहीं निकाल, एक मिनट। मान ला अगर जवन हउए गाय नाय लागत बा, ओके छान के लगावे छौ, कैसे छनाए? हाँ। कौने में एक लड़की हौ भाई? अरे, काउ कही बब्बा, हम लड़किया हौ, अबे दिमाग थोड़ा कम बाटे, लड़किया ही बुद्धि लगावत ए ह। चा। एक मिनट, एक मिनट। भाई रुका रहा है, अब तू हमें बझावत है। बझावत ना है। लड़के तीन चार ठे हैं, पाँच ठे हैं तोहरे? कै ठे हैं? बायन? हाँ। शादी कैंसिल राजू। अरे ना, अरे राजू, वो हमार कटहर। बैठा, बैठा। पगलेट लड़की से बियाह करावत है राजू, तू बजावत है का? बैठा। बैठा, पहले बैठा, हम बता, बैठा, हम बता। बैठा, हम बता। अरे बाबा, बैठा, बैठा। बैठा, हम बतावत है, ई पड़ोसी हमारा, हम बतावत है, तुम बैठा। नहीं, अब हम ना बैठा भैया। अरे, देखा, मेहमान अब नाराज नहीं होया, अब नहीं। अब मेहमान देखा, नहीं, अब ई लड़की से बियाह हम करे को कह सकी तो बतावा। अरे, हमारा बतिया मनबा कुछ? बोला। बैठबे? नहीं, अब बैठब ना हम। अरे नाही बब्बा, हाथ जोड़त है, त इज्जत वाली बात बाटे है। नहीं, अब हाँ, अगर इनकर मर्डर करे के रहे, करबू? हाँ। कौने में एक लड़की है भाई साहब, आए? तोहार इतना मान सम्मान बाटे, तू खराब करत है, चला। हाँ, चला दादा। ऐसा नहीं, जवन हमें तू बुलाए के बेइज्जत कराया दुआरे। का बुलाए के बेइज्जत करत है? नहीं, सुन ले, एक बार ध्यान से सुन ले। जवन तू आज हमरे साथे करा है, राजू, हाफ माइंड बाटा, ऐसे तू हमरे लड़के के बियाह करवावत है? हाफ माइंड ना है। नहीं बब्बा, हाफ गाड़ी घुमावा हो। गाड़ी घुमावा। अरे हे बब्बा, अरे, अरे सुनबे। सुने, 1100 रुपया दे दे, मीठा दे दे, जा, जा, खा दे, तो से कहा कौनो रिश्तेदार। आपन मीठा ले जा। लिए जा, लिए जा। अरे मिठवा पैसवा ले जा। होई गे ना तोहरे मन के? हाँ, होई गे। पता ना का सीखे हैं। हाँ। कुल पे हाँ, हाँ करे हैं। तो ही तो कहत रहो, कुछ भी पूछियन कह दिए हाँ। अरे हाँ, हाँ, तोहरे दिमाग बात नहीं। कहे रहे न काटे मारे के। ये कहे रहे कुछ और जिन बोले, बस हाँ और ना, वही हम कैली है। तोहे हाँ बोले कहे रहे तो कुल बतिये पे हाँ हाँ करे जात हो, तोहे सोच समझ के बोले के चाहे ना। हमहू सब बोलाए के ही बेइज्जत करत हो। 3 बज गए, दिन बीत गए सरवा ही हमें सबके। अब हमहू कतौ जाए के रहा, यही बोलाए ली, गर्मिया हमके चला ठीक है। अब बोले का बोलत है का, हाँ? बोले के तनका दिमाग उमाग बात ही नहीं आएगा। हम खाली ऐसे हार गए है, इतना बढ़िया सिखाए पढ़ाए के हाँ हाँ खाली करे बदे हर बाती पे। जाए द का करी, बहिन बाटिन आपन एस करत है, जब इनकरे नाय दिमाग बुद्धि बा त का करी हम बतावा। एक काम करे, चला दिन तो बीत गई ही ससुरा में, मैं ऑफिस जाए बा। अब जब जात है ऑफिस, चला। चला, आपा करबा, दुनिया के बेइज्जती भई ही, कौनो कामो ना सफल भई। खाली है करे बदे बोलाए रहते हैं। काव करे बदे बोलाए रहे? खाली हर बात पे हम केहू के मर्डर करे के हुए, केहू का करे के हुए, तो ही कुल हाँ हाँ करे बदे। अरे, मन हमार कवन गलती बाटे, हाँ? ई बीए करे हैं? पढ़े लिखे त बा। का पढ़े लिखे हैं? कोपर? हैं? जौन सिखैला तू लोग वही तो बोलली है। का सिखा रही, सिखाए रहन के हाँ, केहू मर्डर करे के हो तो हाँ? दीदी कह रही कुछ मत बोलिए, बस कह दिया हाँ। खाली हम ऐसे हारी है और कुछ ना। अरे, हम बनवा खिया। हला ला, हम जाते कामे पे, हैं? जाते कामे पे, हमार हाँ, तो काम जा। तो हूँ कम नाई बाटू है। माई बाप के नाक कटाई दू, यहीं आओ हमार सोर साखा धोई दू। चला घरे में, भेजवा दे तोहे घरे।